चाची, हमका एक और रोटी दइ दियो। रोटी ले आओ, खड़े हो तो बताई। चाची, तुम हमरे तमाचा मारे, हम जाइत ना अम्मा से बतावे। हाँ, जाओ, तुम्हें अम्मा के डेराइत नहीं। जा रहे अम्मा से बताइब जाए, चाची हमका मारिन। का होइ गया रमेश, काहे रो रहे हो? मम्मी, चाची हमका मारिन। काहे खातिर मारिन? चाची से कहेन कि हमका चाची रोटी दइ दियो, मगर चाची कहेन अबहिन दे रहन, फिर हमका मारिन, रोटी नहीं दीन। चला अबहिन इनका बताई चाहे, इनके अत्ती हिम्मत है कि हमें लड़के के ऊपर हाथ उठाइन। छोटी, ओ छोटी, हियाँ आओ। का है दीदी? तुम ये बताओ, रमेश का काहे मार्यो? तुम हमें रमेश का मार्यो ना, तुमहू का अबहिन मारी। तुम हमें ऊपर थप्पड़ कैसे उठा दियो? अबहिन आ रहे हैं, हमें पते तुमका घर से बाहर निकरवाई। का होइगा, तू बच्चे मारपीट काहे कर्यो? अम्मा, ई हमारे थप्पड़ मारिन। के बड़ी बहू, काहे मार्यो? अम्मा, रमेश आ रहे खाना खाए खातिर, कहीं रोटी दइ दियो, ई रोटी दे के बदले इनका मारिन। के छोटी बहू, काहे मार्यो? अच्छा, तुमहू पंचे हमसे लड़े लाग्यो। आवे दे हमें पति का, तुम पंचे के भगा ना दे तो हमार नाम पूनम नहीं। हेलो, जल्दी ही आओ घरे। का होइगा, हम काहे खातिर आई? तुम आओ तो, बस एक काम है। आ रहे हैं, अच्छा, 10 मिनट में। आ रहे हैं तुम्हें बेटवा, अबहिन तुम पंचे का कहि के भगाइत। का होइगा अम्मा, ये पंचे ड्रामा काहे करे हैं? हम कुछ नहीं जानित, अपने मेहरिया से पूछो। का होइगा? हम जा रहे हैं घर छोड़ के, या तो तुमहिन पंचे रहे या फिर हमहिन रहबे। का होइगा, बात तो पहिले बतइहो। अम्मा, तुम बताओ, ई पंचे लड़ाई काहे करिन? ई पंचे लड़ाई करिन कि रमेश आ रहे खाना खाए खातिर, कहीं रोटी दइ दियो, ई रोटी दिए के बदले वही का मारिन, रोटी नहीं दीन। वही के बाद फिर ये तुम्हें भाभी है, तुम्हें भाभी इनका मारिन। तुम पंचे अतने खातिर अतना बड़ा बवाल कइ डारेव। हम जा रहे हैं, नहीं तो पंचे से कह दो कहूँ बाहर जाए के रह जाए। तुम न जाओ, नहीं तो हम तुम्हें बगैर रहिबे कैसे? हाँ, तो फिर इनका भगाओ, चाहे अम्मा के तुम रख सकत, मगर पहिले इनका माफी मांगे के पड़ी हमारे पैर छू के। हमका नहीं रहे तुम्हारे साथे, हम खुदे चली जइबे। जा अच्छा भाभी, नहीं तो हमार मेहरिया चली जाए, हम कहीं भी तो रहिबे। चलो अम्मा, दोबारा ये घर में लौट के ना रह लिया ई पंचे। हाँ जाओ, कबो आए ना। बहुत अच्छा करे ई पंचे के भगाए के, दोबारा इहे ना। हमहिन कमाई खाती, हमहिन कमरी हैं। आई रहे हमसे लड़े। भगवा दीन धक्का मार के, दोबारा दिखाई न पड़ी। हमहिन बनाए तो खाई हैं, हमहिन से लड़े आई रहे। अब का करा जाए बहू, अब तो हम पंचे अकेले हो गए। कौनो बात नहीं अम्मा, कौनो तरह हम पंचे गुजर बसर कर ले आवे जाई। तुम घर पर रहे, हम दूसरे के हियाँ काम धंधा करके कमा ले आवे। तो पंचे अंदर बैठे, चले हम देखी जाए कहूँ काम मिला तो कर लई। हियाँ रह लियो अम्मा, जत्ते दिन रहे के मिलत हम पंचन का। बैठो, हम आ रहे हैं काम वाम करके, कहूँ से पैसा लेके अइबे। हाँ जाओ बिटिया, जल्दी आयो। मम्मी, जल्दी आ जायो। हाँ बेटा, हम जल्दी नहीं बे। आओ अंदर आ जाओ जल्दी। देखो अबे हियाँ झाड़ू लगा लियो, पोछा लगा लियो, फिर अंदर वाले कमरा में साफ सफाई कर दियो। ठीक है मालकिन, सब कर दिया अबे। जल्दी जल्दी झाड़ू लगा ले, फिर पोछा लगा ले, जाई घरे। पोछा लगा लाई। कर दिया मीना तुमने सारा काम? हाँ मालकिन, कर दीना सब काम। लो आज के पैसे, फिर कल ले लेना काम करना तो। आपका बहुत बहुत धन्यवाद मालकिन। चलो कोई बात नहीं, आज खातिन तो सबका पेट भरिन जाई। लियो अम्मा रमेश, खाना खा लियो। ला बिटिया, भूख लागी रहे बहुत देर से। खा लियो अम्मा। तुमहू खा ले बिटिया, खाए के नहीं खाना? अबे नहीं अम्मा, खाए जाइत है। चलो अम्मा सो जाओ, रात होइ गई। हाँ चलो सो जाओ। सुबह 8 बजे। अम्मा तुम पंचे खाना खा लियो, बर्तन रख दियो, हम शाम का मांज ले आबे, जा रहे हैं। ठीक, जाओ। अब जा रहे हैं, 5 बजे के बाद देर होइ गई। आज तो ज्यादा पैसो नहीं मिले कि सामानो खरीद के लेके चली जाई। कुछ दिन बाद। 2-3 दिन से कमाई कम होइ रही, राशनो खत्म होइ रहा धीरे धीरे। अब आगे कसक खर्चा चली? चली बनाई जाए, जौन रखा है सबके पेट वैसे भर दई। का होइगा बहू, इतनी दुखी काहे हो? का बताई अम्मा, कमाई ठीक से चल नहीं रही, आगे खर्चा कहीं भी चली। भरोसा रखो भगवान के ऊपर, सब भगवान ठीक कर द्याहैं। मम्मी, हम दादी के साथे खेले चली जाई? जा, चली जाओ। चलो दादी, बाहर चली। यह इतना खाना बचा है, खा ले दाल चावल, कत्ते दिन से रोटी नहीं खाएन। चलो का करे, भगवान कबो न कबो तो सही करबे करिहैं। हम का करी भगवान, बहुत परेशान होइ गएन। अकेले कमाए कमाए खाइत, कहू सहारो नहीं ना। हम कैसे जाए के भीख मांगी, जाए कहू द्याबो त न करी। बहू, ओ बहू, थोड़ा बाहर आओ। अतनी देर को बुलावे लाग, खाना खाए बैठन, देखी जाए। काय अम्मा, काहे गोहरौतू रहू? बिटिया, 2 दिन से खाना नहीं खायन, कुछ हुए तो दई दियो। हाँ है अम्मा, चलो खा लियो, चले। लियो दादी अम्मा, अतने चावल है, खा लियो। लाओ बिटिया, अत्ते में तो हमार पेट भर जाई। बिटिया, हमार तो तुम पेट भर दिहो, बहुत अच्छा खाना रहा, तुमका हम कहीं भी धन्यवाद दई। कोनो बात नहीं दादी अम्मा, भूख लागत हमें किया खा जावा करो। सही में तुम बहुत नेक दिल, बहुत दयावान हो, यही खातिर हम तुमका कुछ द्यावा चाहित है। ये लियो, ई संतरा के बीज आहे, इनका लगा दिहो, जामी अइहैं तो तुम्हार जिंदगी बदल जाई। आपका बहुत बहुत धन्यवाद दादी अम्मा, आपके एहसान कबो न भूलबे। अच्छा तो हम चल रहे हैं, अपन ख्याल रखो। ठीक दादी अम्मा। ये बीज का हियाँ लगा दई। बीजन का लगा दई, भगवान जैसे भी दादी अम्मा कह के गए वही तरह पेड़ जामी आवे। अरे, हम तो हियाँ सो गए पौड़े पौड़े। सुबेर होइगा, हमका पता नहीं चला। एक बात याद आ गई, जौन बीजा हम लगाए न, ओमे पानी डारी आई। अरे भगवान, ये का होइगा? ये पेड़ कहाँ से आ गवा? ये पेड़ में कत्ती जल्दी संतरा लाग गया। अबे हम तो काल्हि बीजा के लगाए ना है। तो जा रहे ना पे अम्मा से बतइबे जे, हमका तो डर लागत है। डरो ना, हम जादुई संतरा के पेड़ आहिन, हम तुम्हार हर समस्या के समाधान कर सकित है। नहीं, नहीं, हम तुम्हार बात न मानब। एक मिनट, पहले देखे तो जाए ये पेड़ का कही रहा। दादी अम्मा कह के गई ना, तुम्हार जिंदगी बदल देब। तुम का सहिन मा जादुई पेड़ आए हो? हाँ भाई, हम सहिन का जादुई पेड़ आहिन। तुम जौन चीज मांगियो, तुमका हम अबहिन तुरंत दे सकित। अच्छा, तो हमें किया खाए पिए के सामान नहीं ना, तुम का हमार मदद कर सकत हो? बिल्कुल, बिल्कुल, काहे कि तुम्हार कर्म अच्छे हैं, हम जरूर तुमका दे सकित है। अरे भगवान, ये तो सहिन का जादुई पेड़ निकला। और बताओ, हम तुम्हार कौन इच्छा पूरे कर सकित है? बस, बस, हमका कुछो ना चाहिए, हमका अत्ते ठीक है। तुम मांगो चाहे नहीं, पर हम अपने तरफ से एक उपहार तुमका दिया चाहित है। ये का होइगा? हमार पहले वाली झोपड़ी कहाँ चली गई? ये तो घरे बदलिगा। अभी रुको, तुमका हम और कुछ दिया चाहित है, जिससे कि तुम पूरी जिंदगी कमा सकते हो। यह का आया? यह तो हम पहली बार देख रहे हैं। यह है तुम्हें रोजी रोटी कमाए के साधन, जैसे तुम मेहनत करके पैसा कमा सकते हो। हे जादुई पेड़, तुमका हम कौने शब्दन में धन्यवाद देई? हमका कुछ समझ में नहीं आ रहा। तुम हमका धन्यवाद न दियो, मगर जब तक तुम रहो, तब तक जरूरतमंद के सहायता करत रहो। अगर सहायता न करिहो जरूरतमंद के, अगर वे निराश गए, तो हमार यह जादू हमेशा हमेशा के लिए गायब हो जाई। हाँ, ठीक है जादुई पेड़, हमका तुम्हार यह शर्त हमेशा याद रही। यह तो फिर पेड़ चला गवा। कोनो बात नहीं, कत्ता हम परेशान रहेन, हमार भगवान मदद कर दीन साक्षात। एक एक बोरियन का हम अंदर रखी आई। चलो बोरिया रख दीन, अब देखी जाए अम्मा वो हमार रमेश कहाँ खाना बनाए। अच्छा अच्छा, आज खइबे खाना। दीदी, दीदी, हमका माफ कर दियो। हाँ भाभी, हमहू का माफ कर दियो, हम बहुत बड़ी गलती करन। का होइगा तुम पंचन के, तुम पंचन हियाँ कसक आ गयो? का बताई दीदी, हम लूट गएन, बर्बाद होइ गएन, हमें लगे कुछ नहीं बचा, रहे खातिर घरो नहीं बची गवा। या का तुम पंचे बोल हो, या कहीं भी तो होइ सकत। सही सही बताओ। दीदी, इनके तबीयत खराब रहे, ऑपरेशन करावे के रहा, तो हम एक जने से पैसा उधार लीना रहे। वे कहिन 1 साल के अंदर अगर चुका ना देहो, तुम्हार घर हमें नाम होइ जाई, और हम चुका नहीं पान, वह घर इनके नाम चला गवा। अब बता दीदी, हम का करी? कोनो बात नहीं छोटी, चलो हम तुम्हार घर वापस देवई चले। तुम कसक करवइयो भाभी, तुम्हें लगे तबे रहे पैसा नहीं रहे। कौनो बात नहीं ना, भगवान की दुआ से हमें लगे सब कुछ आ गवा। चलो जल्दी हमका पता चले उनके घर कहाँ है। चले दीदी, हम बताई चले। यह घर आ दीदी, इन्हीं घर के आदमी हमें घर लाई लिहिन। बुला उनका, कहाँ गए? अरे रे रे, तुम पंचे कसक चले आए हियाँ घर हमें बिना पूछे जाचे? को आहियो? साहब, हम उन्हें आही जौन तुमसे पैसा लेना रहे। हम का करी उन्हें आही तो, अब तुम्हारा घर हमें नाम होई कि अब तुमसे कौन मतलब? जाओ पे घरे। ए, तुम ऐसे कैसे हमें छोटी से बात कह सकत हो? हम घर वापस ले आन। घर वापस ले आई हो? शकल देखो है, पैसा है? कत्ते पैसा हमसे लिहिन है, तमाम पैसा लिहिन रहे। अत्ते है ये हैं देख। लो पैसा, कतना चाहिए? दोबारा आइंदा से कहूँ शकल देख के जज ना करो, समझो ना? कत्ते लिया हो पैसा, ले लियो। अरे रे रे, मालकिन, हमका माफ कर दो, हम तुमको पहचान नहीं पाएन, गलती होई गई। उतने सारे पैसा? मालकिन, ई तो बहुत ज्यादा पैसा है। रख ले, कोनो बात नहीं ना, अपन टिप समझ के रख ले, हम जा रहे हैं हियाँ से। चलो छोटी, घर चलो, तुम्हारा घर फिर से तुम्हारा होइगा। भाभी, हमका माफ कर दियो, दोबारा ऐसे गलती ना करबे। भाभी, हमका माफ कर दियो, नहीं तब तक हम जाबे ना हियाँ से। दीदी, आज तुम ना होते तो हम का करत, हमका तो सारा छिपावे के जगह नहीं बची रहे। कोनो बात नहीं छोटी, ऐसे तो होवा करत, गलती सबसे होत है, मगर कबो आगे चल के कहू के दिल ना दुखायो, नहीं तो बहुत बड़ा बदला भगवान ले आते हैं। हाँ दीदी, हमका सब कुछ समझ में आ गा, अब हम कबो वही भी कहू के साथे ना करबे। जा, अच्छा जा, अपने घरे जा, शाम होई रही। कबो तुम्हारा पंचे के हमार जरूरत पड़े तो आ जाए, तुम्हार बहन हमेशा तुम्हें पंचे खातिर खड़ी रही। बहुत बहुत धन्यवाद दीदी, यही बीत के दीदी हम कहू नहीं देखेन। अब धन्य हो दीदी, धन्य हो। जा रहन दीदी, कबो मन करे तो हमें घरे घूम जाए आए। ठीक है छोटी, हमका भगवान ये घर में भेजिन, हम यही घर में रहबे, हुआँ हमका आवे के जरूरत नहीं ना। तो दोस्तों, देखा आपने चालाकी का नतीजा। आप भी किसी मददगार इंसान को निराश कर कर मत भेजना। अगर आपको ये स्टोरी अच्छी लगी हो तो मेरे चैनल को शेयर, लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करिएगा। फिर मिलते हैं अगली नई वीडियो। तब तक के लिए टेक केयर, बाय बाय, जय हिंद दोस्तों।